जाई हम। नई नई दुलहिन हम आए बाटेन, हम इतनी सुंदर बाटेन कि हमरे इतना सुंदर ना इनके गौवा में केहू बाटे, ना टोला मोहल्ला में केहू बाटे, ना इनके घर में केहू बाटे। जे आवत है हमका देखत है, ते कहत है दुलहिनिया तो बड़ी सुंदर बाटे, एकरे टक्कर में तो चार पांच गांव तक केहू के दुलहिन नहीं बाटे। हमरे सुंदरता के तो बखान बहुत होत है। गौवा के मेहररुए जब दुलहिन देखे आवत हिन, ते हमका देख के जली भुनी जात हिन। सभे जनी कहत हिन, दुलहिनिया के अखिया केतनी सुंदर बाटे, गलवा केतना चिक्कन के बाटे, मुँहा गोल मटोल के सुंदर के बाटे, केतनी गोरहर गोरहर उज्जर उज्जर दूध यस बाटिन। हमरे सुंदरता के नाते घर में हमसे केहू कोनो काम करे के नाही कहते। आज 25 से 30 रोज होइ गए हमका आए, लेकिन हमसे केहू एक गिलास पानी तक नाही मांगत। और हमार मर्द जौन बाटे, वो तो हमरे सुंदरता पे इतना लोभान बाटे कि का बताई, बहुत मोहात है हमका। इतना मोहात है, इतना मोहात है कि हम बताई नहीं सकित कि कितना मोहात है। बताओ, इतना अच्छा घर परिवार मर्द केका मिले? अगर हमका केहू कहत है कि कुछ कइ लियो कोनो काम धाम, तो हम कहित हन हमका अइबे नहीं करे कुछ। हमार मर्द बाटे नहीं हमरे सपोर्ट में, वे कुल संभाल ले जइहें। हाँ, हमार जेठान करे काम, हम तो आराम करब, मजे से खाब बैठ के। कुछ काम ना करबे, हाँ, काहे से कि हम अपने मर्दे के बहुत प्यारी हैं। मैंने तुमको चाहा ये है मेरी मेहरबानी, तू गलियों का राजा, मैं महलों की रानी, तू गलियों का राजा, मैं महलों की रानी। छोटकी रे, ए छोटकी, एक गिलास पानी ले आ तनी, बहुत कस के प्यास लाग बाटे, केतना तेज घाम होत बाटे, पता नहीं कहाँ मरि गए। पानी नहीं लात बाटी न अभई तक, गटई हमार सुखान चला जात बाटे मारे गर्मी के। हाँ, छोटकी रे, ए छोटकी। लियो, लियो सासू अम्मा पनिया पी लियो, लियो पकड़ो। ई का रे, तू काहे का लइके आयु पनिया, जब हम छोटकी का गोहराइत बाटे, तो तू काहे लइके आयु? ए सासू अम्मा, जौन तू छोटकी का गोहरात बाटियो, तुहका नहीं पता बाटे, हैं? आज 25 से 30 रोज होइ गए उनका आए, एको तिरिन छुइन है, जौन आज करिहैं। तोहार छोटकी पतोहिया आए, दिनों रात कमवा हम करित बाटेन, ई घर में खटित हम बाटेन, तोहार छोटकी पतोहिया कुछु नहीं करत बाटिन, समझियो? दिन रात खाली वे बैठिन रहथिन, शीशा में आपन मुँह निहारा करिहैं, टिकुली लगाइ लिहैं, सेंदूर लगाइ लिहैं, नाखून पालिश लगाइ लिहैं, लाली लिपस्टिक लगाइ लिहैं, बढ़िया के खूब सुंदर के साड़ी पहिन लिहैं और बैठ जइहैं। हाय रे मोरी मैया रे मैया, बताओ ले हाल, हियाँ वे बैठे आए बाटिन आए। महारानी बनिके, कौनो रियासत के महारानी बाटिन का, आए, जौन एको काम नहीं करतीन। देखो सासू अम्मा, सुबेरे हम खाना बनावे जात रहेन, तो उनसे कहेन एक काम करो, एक चूल्हा पर हम सब्जी छौंक दीत बाटेन, तोहली तू आटा गूथ लियो, फिर हम बेल दियब, तू अपन तावा पर से उतार लिहू। कहत बाटिन, हमका नहीं आवत है दीदी, हमका नहीं आवत आटा वाटा गूथे का। हम अपने घरे कब्बो खाना बनइबे नहीं किहन है। देखियो सासू अम्मा, ऐसे हमका जवाब दिया थी तोहार छोटकी पतुआ। भवानी पड़े सुलगा फूटे आग लागे। जब देखे गए रहन रिश्तवा, तब तो इनके महतारी कहत रहन, हमरे बिटिया का घर के कुल काम आवत है, जौन कहबू तौन करिहैं। बहुत बखान करत रहिन कि जौन मन कहे तौन बनवाए लियो, बर्तन कुर्तन मजवाए लियो, कपड़ा लत्ता धोवाए लियो, झाड़ू पोछा करवाए लियो, रोटी सब्जी बनवाए लियो, कुल खाना बनवाए लियो, आउमीन चाउमीन बनवाए लियो, पिज्जा बर्गर बनवाए लियो। हमार बिटिया कुल करे जानत है, हमार बिटिया तो सर्वगुण संपन्न है। अपने नैहरवा कुल करत रहिन और हियाँ आइके नखरा मारत बाटिन हुए, महारानी बनी घूमत बाटिन। और अम्मा, और तो और, देवर जी का कहत रहे, सुनियो हमार बतिया ध्यान से। हम कहेन छोटकी से, पूरा दिना खटिया पर बैठी रहत हिउ, तनी दुआरा मोहरा बहार दियो, देखो केतना धूर माटी उड़ा बाटे, तनी पानी का छींटा मार दियो, जने साफ सुथरा होइ जाए दुआरा मोहरा। तब देवर जी आए, खूब गुस्सा हमका देखाइन अखिया निकार के। कहत है, काहे तू हमरे मलकिन का काम कहियो भौजी, काहे तू हमरे मलकिन का काम कहियो? बताओ ले हाल, हम तो उनके बड़की भौजी हन, तब्बो वे हमार इज्जत नहीं समझिन, चार मनई के सामने हमार बेइज्जती कइ दिहिन। ए हमार सासू अम्मा, अब हमरे बस के बात नहीं बाटे, तोहर पतुआ बाटिन, अब तुहिन देखो। बताओ दादा, घर में पतुआ मनई का करे के ताई लावत है, घर में बैठाए के सजावे खातिर आए? बताओ ले हाल, घर के काम काज नहीं करिहैं तो के करी? हम तो सोचे रहन अब हमार छोटकी पतुआ आए गए बाटे, तो छोटकी पतुआ और हमार बड़की पतुआ दोनों जनी मिलजुल के आपन घर के कुल काम काज संभाल लिहैं, हम छुट्टी पाई जाब कुल चीजी से, आराम करब बस। लेकिन हमका कहाँ पता रहा कि कुलच्छनी निकल जाई ऊ। का बताई सासू अम्मा, बोले का नाही चाही, लेकिन कहा तो बोल दीत बाटेन। हाँ बोलो मोटका दुलहिन बोलो, का बोला चाहत हयू? देवर जी जौन बाटेन ना, उनके हाव भाव चाल ढाल सब कुछ बदला बाटे, जब से देवरानी जी आए बाटेन। चली तो, चली देखी। देखित बाटेन, कैसे बदला बाटे उनके हाव भाव। तो उनके अच्छे से खबर लीत हन, मेहरारू के मुँह देखे के बाद सबका भुलाए गए। हाँ सासू अम्मा, चलो देखो अपने अखिया से अपने छोटके बेटवा के हाल। कहाँ रहि गए हमरे मालिक, अबहीं तक आए नहीं? कहत रहे कि अब्बे आइत बाटेन, फोनवा किहे रहेन तो। तोहरे खातिर हम चाट लाइत बाटेन, चाउमीन लाइत बाटेन, समोसा लाइत बाटेन, अब्बे लइके अइबे तो खाइ लिहु गरमा गरम। लइके अउते तब्बे हम खातेन। हमार चटपटा बहुत मन कहत है खाए के, वह बहिरे के। हाँ, वह चटर पटर, खट्टा मीठा, ई कुल चीज हमें बहुत नीक लागत है। चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, अरे ई सब तो हमार फेवरेट है, फेवरेट। लइके अइहें तो अपने कमरा में चुप्पे से हम खाए लेबे, केहू का पतो न चली। हे छोटकी, छोटकी रे, ई हम का सुनित बाटेन, का सुनित बाटेन तोहरे बारे मा? का सुनत बाटू? तू जानो का सुनत बाटू, तोहर कनवा तू जानो, आए हमका का पता। देखत बाटिउ, देखत बाटिउ सासू अम्मा, कौन मेर उल्टा सीधा जवाब दियत बाटिन। हमार कहे के मतलब ई बाटे, तू घर के छोट पतुआ बाटिउ, अबहिन नई नवेली दुलहिन बाटिउ, मानो तू बहरे नाही जाबू, लेकिन घर के कमवा तो देखबू। आज 25 से 30 रोज होइ गए तुमका आए, महीनन दिन बीता जात बाटे। हमार बड़की पतुआ कुल घर के काम काज करत बाटिन अकेले, तुमका नहीं हाथ बटवावे के चाही उनके साथे? बेचारी बहरो के देखत बाटिन, गोरू सोरू भी देखत बाटिन, खेत बारी भी देखत बाटिन, खाना पीना, चौका बर्तन कुल देखत बाटिन। आए, थोड़ बहुत तू घर के काम संभाल लई जाओ, जैसे चौका बर्तन देख लियो, खाना पीना देख लियो। बताओ, जो तू कुछ न करबू तो कैसे गुजारा होई, कैसे काम चली? हे सासू अम्मा, तुहिन बताओ हम कैसे काम कइ लेई? हमार मालिक कहत बाटे कि तुमका कोनो काम करे के जरूरत नहीं बाटे, तू खाली बैठी रहो। तोहार हाथ जौन बाटे ना, बहुत मुलायम बाटे, सुंदर बाटे, कोमल बाटे, नरम बाटे। तू कुछू न किहू, न बर्तन कुर्तन माजियो, न कपड़ा लत्ता धोयू, न खाना पीना बनायू, नहीं तो तोहार हाथ जौन बाटे तौन खराब होइ जाई। हाँ, तोहरे ऊपर ई कुल काम नहीं शोभा दियत, तू खाली बैठी रहो। देखत बाटी बूढ़ा, देखत बाटी कौन मेर कहत बाटी। जब हम बियाह कइके आए रहेन ई घर मा, तब तो दुसरिया तिसरिया हमें भिड़ाए दिहु चौका बर्तन करे का। आए, तब से लेके आज तक हम कुल घर संभारे बाटे। और इनका देखो, कितना फैसिलिटी मिलत बाटे। तब्बो ये तिरिन नहीं उसकावा चाहतीन। सही कहत बाटिउ बड़की पतुआ। हे सुनो गोरहरको, हमरे घरे ई कुल ना चली, समझिउ? मानेन तू बहुत गोरहर बाटिउ, सुंदर मुंदर बाटिउ, गोरी चिकनी बाटिउ, तो एकर मतलब थोड़ो ना बाटे कि तू कुछु ना करबू, खाली बैठी रहबू। हे अम्मा, हे भौजी, बहुत होइ गए तोहरे सबके, बहुत होइ गए। हमरे मलकिन का कैसे बोलियो, कैसे बोलियो हमरे मलकिन का, आए? बता दियो हमका। लागत बाटे हमरे बलम जी आइ गए हमरे सपोर्ट में बोले के ताई। ए देवर जी, ई तू का कहत बाटे? जब देखो तब अपने मलकिन के ओर से बोलत है, आए? सासू अम्मा कुछ कहत बाटिन तो एकर ई मतलब थोड़ा बाटे कि कुछ बेजा कहत बाटिन। उनके तो फर्ज बाटे। देखो, कान खोल के सुन लियो। ए अम्मा, तुहू सुन लियो, ए भौजी, तुहू सुन लियो। हमार मलकिन जौन बाटिन ना, ये घर के काम काज कुछ न करिहैं। समझियो, का करे इतना सुंदर मेहरारू लाए बाटे, गोरी चिट्टी एकदम। जइहें घामे में लकड़ी वकड़ी कटिहें, घास वास कटिहें, चौका बर्तन करिहें, कपड़ा लत्ता धोइहें, झाड़ू पोछा करिहें, चूल्हा के लगे बैठ के खाना बनइहें, तो वे करिया होइ जइहें कि नाहीं करिया होइ जइहें? इतनी सुंदर मुंदर मेहरारू बाटे हमार, एक तो कितना सुंदर कोमल हाथ बाटे, खियाए जाए कि नाहीं ओकर हथवा? वाह रे मेहरा, वाह रे मेहरा। बताओ, मेहरारू आए भई 4 दिन नाहीं बीता बाटे और महतारी 25 साल तक पाल पोस के बड़ा कई दिहिन और तू केस पलट के जवाब दियत बाटे मेहरारू खातिर अपने 4 दिन के। कह जरू के पुतऊ, तू का शर्म नाहीं लागी कुल कहत? सही कहत बाटी बूढ़ा, 4 दिन के मेहरारू के ताई महतारी के नाहीं समझत बाटे और न भौजाई समझत बाटे। हाँ, अब सब कुछ इनके लिए मेहरारू है के बाटे। मेहरारू के तरफ से कौन मेर बोलत बाटे? मेहरारू के गुलाम। तुमका सबका हम बता दीत बाटे, चाहे हमका मेहरारू का गुलाम समझो, चाहे जौन मर्जी तौन समझो। हमरे मलकिन का केहू कोनो काम अड़हइस तो ही ठीक ना होई। हाँ, जौन काम होए तौन हमसे बताओ, हम करबे, समझी कि नाहीं सब जनी? बताए दीत बाटेन, हमार मेहरारू कुछु ना करी। हे मलकिन, तुहू अपन कान खोल के ना सुन लियो हमार बात। तुमका बहरे जाए के और घर में कोनो काम करे का नाहीं बाटे। हाँ, हम बाटेन ना, हमसे कहो, हमसे जौन काम होए तौन हमसे कहो, हम कई के देबे। और ई चूल्हा चौका, बर्तन कुर्तन, खाना पीना, ई कुल तोहर काम ना हुए। जौन काम बाटे कुल हम करबे, ठीक कहित बाटेन कि नाहीं? तू दादा इतनी सुंदर मुंदर गोरहर गोरहर चिकनी चिट्टी बाटियो, तू करिया होई जाबू काम करबू तो। और तोहर जौन इतना सुंदर मुंदर कोमल कोमल हाथ बाटे ना, उ खराब होई जाई, खियाई जाई। रंग तोहर करिया होई जाई कि नाहीं, तुमका कुछ करे के जरूरत नाहीं बाटे। जब तक हम बाटेन हम कुल देख लेबे। अच्छा ठीक है, जैसे तू कहत बाटे वैसे हम करबे। शादी तुहसे किहे बाटेन तो तोहार जौन हुकुम बाटे तौन सर आँखों पे, जौन तू कहबो उहे वतना हम करबे। और अम्मा, तुहू हमार बात सुन लियो कान खोल के, हमरे मलकिन का जो केहू कोनो काम अड़ाइस तो हमसे बुरा केहू होई नाही। बताए देइत बाटेन, जौन काम करे का होई हमसे कहो, हम कइ देबे, हाँ। लेकिन हमार मेहरारू एको तिरिन न छुई, एको तिरिन न छुई, समझू कि नाही सब जनी? हे सासू अम्मा, हम तो कहित बाटेन हियाँ से चलो। हमका लागत बाटे देवर जी के ऊपर उ छोटकी पता नहीं कौन जादू कइ दिहिस है कि वही के कहे चलत बाटे, खाली वही के कहे। पहिले यही मेर नहीं रहे देवर जी। हाँ, जब से बियाह भय बाटे, पता नहीं कौन जड़ी बूटी लाए के सुंघाए दिहिस तोहरे बेटवा का, खाली वही के गुन गावत है, वही के। का रे बेटवा का, तू एकदम से मेहरारू के गुलाम बन गए बाटे, मेहरारू के गुलाम? हे अम्मा, तुहका जौन लागत है उहे तू ठीक समझो। हमें तुहें सिखावे का जरूरत नहीं बाटे। हाँ, जितने हम कही उतने भर करो, समझी कि नहीं? चल रे पतोहिया चल, लागत बाटे एकर दिमाग सही में सटक गए बाटे। चलो अम्मा। बताओ ले हाल, हमरे मलकिन से काम करइहैं हमार अम्मा। हाँ, केतना सुंदर मुंदर मेहरारू लाए बाटेन। हमार मेहरारू भला काम करे, चौका बर्तन करे, झाड़ू पोछा करे, कपड़ा लत्ता धोए, रोटी पोए, एतना नरम नरम मुलायम मुलायम हाथ बाटे, यह कुल करे के ताई बाटे? हे मलकिन, तुहका जौने चीजी के जरूरत हुए, चाहे लाली के जरूरत हुए, चाहे टिकुली के जरूरत हुए, चाहे चूड़ी के जरूरत हुए, चाहे कपड़ा लत्ता के जरूरत हुए, कुल चीज हम लाए के देबे। हाँ, तुहका कहूँ जाए के जरूरत नाही बाटे, वहीं अपने कमरा में रहा करो। तोहरे मोबाइल के हम रिचार्ज करवाए दिहे बाटेन, अपन दिन भर मोबाइल चलावा करो, वही कमरा में ठंडे ठंडे कूलर चलाई के बैठी रहा करो, आराम करो। ज्यादा घामे वामे में निकले के जरूरत नाही बाटे, ठीक है? गर्मी बहुत पड़त बाटे, ई जौन तोहर रंग बाटे ना उज्जर उज्जर, उ करिया पड़ जाई करिया। अपन घर में बैठी रहो, ठीक है? हाँ हाँ ठीक है, जैसे तू कहबो वैसे हम करबे। अब शादी बियाह तुहसे भय बाटे, तोहर बात ना मानब तो केकर बात मानब, ठीक है? हाँ मलकिन, यह बतिया तो हमें तोहर बहुत नीक लागत है, हमें खुश कइ दियत है। हाय रे दादा रे दादा, गर्मी इतनी पड़त बाटे कि पानी सारे के पता नहीं चलत कहाँ चला जात है। हाँ, एकदम पछिलरवे घरा से निकरा बाटेन, दुपहरिया होई गे, इतना गर्मी कि हालत खराब होई गे। पछिलरवे से सींचत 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 गन्नवा हमार तो दुर्दशा होई गे। हाँ, इतना पानी लागत है कि का बताई, हमार तो एकदम जीव कचाई गे बाटे, इतना गर्मी है। हाफा छूटे लागत है हुआँ गर्मिया में बैठ के। अबकी लागत बाटे गर्मी बहुत ज्यादा पड़े, ठंडी तो पड़बे नाही किहिस, लेकिन गर्मी लागत है बहुत बिकट पड़े। बहुत गर्मी पड़ी अबकी लागत है। मोटकी रे, ए मोटकी, एक गिलास पानी ले आओ तो। अरे राम रे राम, कहा पेड़वा के नीचे बैठन तो तनी हवा बयार लाग है। हाँ, नाही तो घामे से तो जीव कचाए गए बाटे। हाँ, नाही तो। कहाँ मर गए रे ए मोटकी, जल्दी से एक गिलास पानी ले आओ, प्यास बहुत जोर लाग बाटे, घाम बहुत तेज बाटे, ले आओ जल्दी से। लागत है बहरवा जेठ जी आए गए बाटे, लेकिन आए बड़की जीजी तो घरा में हइये नाही बाटिन, ना तो सासू अम्मा बाटिन। अब का करी, का करी दादा, का करी? प्यासो लाग बाटे जेठ जी का। चली हमहिन दे दी पनिया, लेकिन जो हम दिए जाबे और हमार आदमी आ जइहें तो नहके हमरे ऊपर चिल्लाए लगिहें, बोले लगिहें। लेकिन अबहीं केहू नाई बाटे घर मा, वे सब मार्केट गए बाटिन, तो का करी? वहू सबका अबहीं मार्केट से आवे में टाइम लागी। हमरे जेठ जी बेचारे प्यासन बैठा हुइहें। चली हमहिन दे दी एक गिलास पानी, का होई जाई मने? पता नहीं कहाँ चली गए मोटकी हमार, ना तो अंदरवा से कुछ जवाब दियत बाटिन, ना तो अम्मे कुछ कहत बाटिन। आए, पता नहीं घर में केहू है कि नहीं है। जाई तनी अंदरवा देखि आई। लेकिन हमरे वे होइहें भयो, हमरे छोटकनू के दुलहिन, तो कैसे जाई अंदरवा? तो अंदर जाई कि ना जाई, कौन पता अंदर सोए साए गए हुए। लाओ यहीं बहरवा बैठा रही थन, ज्यादा प्यास लागी तो वहीं हैंड पंपवा से पनिया पी लेबे, सरकारी नला पे। हाँ। लियो जेठ जी, पानी लेके आए बाटेन तोहरे ताई, एकदम ठंडा ठंडा फ्रिज में के पानी हुए, लियो पी लियो। अरे छोटकी, ई तू काहे के ताई लेके आए बाटियो दादा? मोटकनो कहाँ गईन? हमार अम्मा कहाँ गईन? आए बताओ, कहाँ गईन दोनों जनी? अरे जेठ जी, जिज्जी गए बाटिन मार्केट सामान लावे और अम्मा उनके सथवा चली गए बाटिन। हाँ, दोनों जनी घर पे हईन नाही, तो यही के नाते हम सोचेन कि लाओ पनिया हमहिन दे दीत बाटेन। जेठ जी लियो पानी पी लियो। चलो दादा, तू बहुत नीक किहू जौन पनिया ले आयु, मारे प्यास के हमार गटई सुखान जात रहा। खेते में मारे घामे में हम काम कई के आए रहेन ना, यही के नाते हमार हालत खराब रही। अच्छा लाओ, लाओ हम पनिया पी लेई, प्यास बहुत जोर लाग है। वाह रे मलकिन वाह, तुहका हम काव कहे रहेन और तू काव करत बाटिउ दादा? हम तुहका समझाए रहेन ना कि घर के काम कुछ नाहीं करे के जरूरत बाटे, आए? और तोहार कैसे मजाल भय, कैसे जुर्रत भय एतने घामे में दुआरे पे पानी लेके आवे खातिर? अरे बाप रे बाप, ये हमार मनसेधू कहाँ से आइ गे दादा? अन्नासे के बिना मतलब का बवाल खड़ा कइ दिहें अब्बे। हाँ, नाहीं तो हमहू से लड़िहें, अब्बे जेठो जी से लड़िहें और सासू अम्मो से लड़िहें। ए हमार छोट भाई, ई तू काव कहत बाट्यो दादा? मने हम एतने घामे में से काम कइके आएन हैं और तोहर मलकिन एक गिलासा पानी दइ दीन तो कौन बड़ी बात कइ दीन? तो तू ई कौन मेर बोलत बाट्यो? बताओ हमका। ए भैया, तुहसे हम कुछ नाहीं बोलित बाटेन। जौन बोलित बाटेन तौन अपने मलकिन से बोलित बाटेन, अपने मेहरारू से बोलित बाटेन। हमरा दुनो जने पति पत्नी के बीच मा तू काहे इंटरफेयर करत बाट्यो? वाह हमार छोट भाई, तुहका पढ़ाएन लिखाएन हम, पढ़ाए लिखाए के एतना बड़ा कइ दिहन, नौकरी लाग गए तोहरे, चार पैसा कमाए लाग्यो, और हम तोहरे जाति अपना नाहीं पढ़ेन, किसानी करे लागन, ओकर नतीजा तू हमें ई दियत बाट्यो। आज तू हमहिन से अंग्रेजी झारत बाट्यो, हमहिन का उल्टा सीधा सुनावत बाट्यो। ई तो सभे करत है, तू हमरे ऊपर कोनो एहसान नाहीं किहे बाट्यो, समझे कि नाहीं? जौन तू हमका सुनावत बाट्यो, बड़ा भाई अपने छोट भाई के लिए यह कुल करत है और महतारी बाप अपने लड़कन बच्चन के लिए करत है। ई कोनो एहसान ना हुए, ई तो फर्ज हुए, फर्ज। हाँ, ज्यादा तू हमरे ऊपर एहसान ना जताओ, बताए दीत बाटेन तुहें हम। अम्मा देखत बाटिउ, तोहर छोटका बेटवा कौन मेर हमसे ऊंची आवाज में बोलत बाटे, आए? जब से बियाह भय बाटे ना, ई सार बदल गए बाटे, बदल। इनका कोनो ठिकाना नाहीं लागत बा, कैसे का बोले के चाही, का नाहीं बोले के चाही, एकर तमीज भुलाए गए बाटे। का बताई बनवारी बेटवा, हमहू परेशान होइ गए बाटेन दादा। मेहरारू पता नाहीं का इन्हें जड़ी बूटी खवाए दीस है कि ओकरे बसमा होइ गए बाटे, बसमा। हाँ, मेहरा होइ गए बाटे, मेहरा। मेहरारू के आगे केहू इनका देखाई नाहीं दियत। ए अम्मा, फिर से तू हमका मेहरा बोलियो, मेहरारू के गुलाम बोलियो? बिल्कुल सही कहत बाटू सासू अम्मा, जौन देखा जात बा वह कहा जात बा। एमा कोनो गलत नाहीं बाटे और ना कोनो बेजा बाटे। जौन सासू अम्मा कहत बाटिन ना, बिल्कुल सही कहत बाटिन। मेहरारू का गुलाम होइन गए बाटे तू। जब से तोहर मेहरारू आए बाटे ना, तब से तोहर भाव नाहीं मिलत बाटे। हाँ, कौन मेर अंग्रेजी झाड़ झाड़ सिखावत बाटे हमरे सबका तू? बहुत होइ गए, बहुत बेइज्जती आपन बर्दाश्त कइ लिहन हम। ए मलकिन, आपन सामान वामान बांधो तू, अब हमें हियाँ एको मिनट नाहीं रुके का है, एको पल, एको सेकंड नाहीं रुके का है। चलो, चलो हियाँ से चलो। ऐसे काहे बोलत बाट्यो? कहाँ का जावा जाई, आए? घर दुआर छोड़ के कहाँ का जावा जाई? ई बताओ हमका, तुमका चले का बाटे कि नाहीं चले का बाटे? अब भैया बता दियो हमका साफ साफ, चले का है कि नाहीं चले का है? नाहीं तो हम जाइत बाटन अकेलन घर दुआर छोड़ के। हाँ। ऐसे काहे का बोलत बाट्यो? जहाँ तू रहबो हुआँ हम रहबे, आए? शादी भय बाटे तुहसे, तो जहाँ तू रहबो वहीं हमहू रहबे, और कहाँ का जाबे? तो हमहू चलित बाटन तोहरे संघरी। बताओ ले हाल, हमार बेइज्जती कैसे किहिन है पूरा घर भर मिलके, आए? सब जने मिलके। हाँ, अब हम यहाँ एको पल, एको मिनट ना रहबे। चलो, यही लागे चलो। हाँ, हाँ, जाओ, जाओ। चार दिन में ना भाग के आयो ना, तो हमहू तोहर अम्मा नाहीं। चार दिन में दाल रोटी के भाव पता चल जाई, जौन यहाँ मुफ्त में बैठ के खाते हो और अपने मेहरारू का जौन महारानी बनाए के रखे बाटे हो। जब जाबो ना, घरहू करबो, बहरहू करबो, तब पता लागी, तब देखी थन केतना महारानी बनाए के रखबो। मनई का दमड़ी प्यारा होत है, चमड़ी नाहीं, समझो? चमड़ी कुछ दिन नीक लागत है। अरे दादा, अब तो हमरे नरक होइ जाई, हम तो ना जाबे ई घर छोड़ के, इनका जाए का हुए तो जाए। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।